बिट्टी, अरे उठ जाओ, अत्ता टाइम तक सोए के चाही, उठ जाओ। अरे बाप रे बाप, अरे दादा, अरे मोरी मइया, ई जौन है के कलूटी सोवत है बहिन, केकरे घरे कर बसर गुजर होई, पहुँचते तेकर घर फूंक जाई, जरी जाई। आ ये पतरको इतनी तरह हुआ है, ए बेटे, ए बेटे, उठ जा, उठ जा, हमके दुनिया मार निकाल दियो। अरे यार, तू महतारी होत रहे हो कि डाइन होत रहे हो? चटकत हो जौनी नियर। अरे सोते तो बे, उठ जाई, प्यार से जगा लीन करो लड़कन का। तू जा लड़कन का प्यार से जगा, हमें जगावे का नाहीं आवत, हम नाहीं जगाई पाई, जाने कि नाहीं? कुल होई तो सौतेली लड़के सौतेलिए रही हैं। केतनो हम प्यार दुलार दिया तो केउ नाहीं कहिए कि हाँ अपन महतारी हुए, हमार नाव बदनाम रही। अरे बाप रे बाप, ये तो एकरे बुखार चढ़ा है, पूरा देहिया जरत बाय। इनके कलूटा के रोज है जो भगवती पकड़ लेती, रोज ना हंगा के लइका जात ही, कहियो लइका चली नाहीं जाती कि लइका चली जाए ना, चली ना छुट्टी मिल जाए। हमार नकिया पुछिया काटे के लिए बैठी रही हैं ये। पापा, बहुत तबीयत खराब है, मूड़ बहुत पिरात है। कामे के नाहीं, तुम्हें रोज है जो भगवती पकड़े रहत ही, मूड़ पिराई, हाथ पिराई, गोड़ पिराई, कान पिराई, नाक पिराई, दांत पिराई। और जब लीले खोजत तसला भर हुर लिए तू, तब तोहरे ही कुछ पिरात है। जानो, चल ही तितरी हो बनावे, हमने बनाई, बनाई। हमार बिटिया गई है स्कूल, दादा खाली चाय पी के, चाय पी के, कलूटी चाय खाली बनाए रही है मेरे बिटिया करती। हाँ, हमार सुनरकी निक्की बिटिया गई है वैसे। चलो बनाओ, हम कुछ नाहीं जाने, हम ना बनाई, बनाई। और चाहे तितरी हो बनावे। अच्छा महाराज, ना तू बनाई, हम बनाई लेबे बस। पापा, राई दे, हम बना लीत बाटे। हम बना लीत बाटे। रोज ना पकड़े बात, हम बना लीत है। और जाबू जकरे घरे ना, कौनो जार फूंक देई वही लागे, चली जाबो तुहूँ। वही महतरिया का, ऐसा महतरिया रही, चाट पोंछ ली सबका, वैसे तुहूँ जहाँ जाबो तहाँ चाट पोंछ लेबो, कि तो जबर रही तो तू ही चाट लेई। बहुत तबीयत खराब, बहुत मूड पिरात है। आज हमरे अम्मा होती तो ऐसा ना होत हमरे साथ। लेकिन हमार सौतेली अम्मा, अम्मा बहुत परेशान करत है। का भा दीदी? का भा? आई गए गुनगुन। हाँ दीदी, हम आई गए। तू काहे रोवत ही बताओ? कुछो ना गुनगुन, रोइत नाहीं है। ये चूल्हा जलावत रहे ना तो धुआं लाग गए। नाहीं दीदी, हम्मे पता है, हम्मे कुल पता है। मम्मी तुम्हें परेशान करत ही ना, तू चिंता ना करो दीदी, हम बड़ी हो जात तो हम बदला ले लियब तोहार, जे जे तुम्हें परेशान करत है। नाहीं बच्ची, के कहा था तुसे मम्मी में परेशान करत बाटी, बताओ, के तुसे कह दीस है? एक दिन मम्मी कहत रही तू का दीदी कि तू मम्मी के बिटिया नाहीं हो, हम्मे कहत रही कि हमार बिटिया खाली गुनगुन हुए। हाँ, ये सब गलत बात है। अरे बाप रे बाप, ए गुनगुनवा, चल यहाँ से, चल उठा, पकड़ के मोर जा मुँह लगे हरामजादा, और तू हक कर उठा, कर इज्जत कर उठा, तू बिटिया के हमरे का सिखावत रहू, का सिखावत रहू, तब पकड़ के खेचा हम दबाई के तुम मरी जाबो ही लागे। मम्मी, अम्मा, दीदी से बात नाहीं करे देती ना। दीदी, तू चिंता ना करू, हम बाटी। भाई जी, चढ़ाई आवा, तू हम घुसरी जाओ तू। बताओ ये, तू बिटिया का सिखावत रहू? अगर बिटिया का हमरे अंड बंड कुछ सिखाए होबू ना, तो तोहार पकड़ के झोंटा माचिस लगाई दिया। चिंता ना करो, तू वही शराबिया के साथे तोहार हम बियाह करब, जौन दहिजरा पुतवा शराब पियत बाटे। तू ना लइका फूंक दे, तू दिन मत तू ही का जानी। मारे भतार काटी बिटिया फूंकिया है घर दुआर। ए तो भतार काटो भुताई परत आई गई, जहाँ देखाओ सुनाओ, तहाँ ते बतावत है कि वह चापे है, वह चापे है। एक्का अंगूर आगे नाहीं बढ़ाई दियत बाटी। हाँ, दूसर यही फूजे हैं। जल्दी बनाओ खाना, जानियो। बताओ भैया बाबू लोग, हमार कौन गलती है? हमार मम्मी मर गई तो हमार कौन गलती है, बताओ। का कही, अपने जिंदगी में बहुत गलती कइ दिहन। लोग कहत रहे दूसर मेहरारू ना लाओ, लेकिन हम सोचेन कि बिटिया है, ओकर के पाली पोसी। हम कामे पे चला जाब तो घर हम तो चाही भाई, महतारी जरूरत होते लड़कन का, लेकिन हमार सोच गलत ठहरी, निकल गए आखिर में सौतिया महतारी। का कही, का कही, बिटिया की जिंदगी नरक कइ दी। जो कौनो सामान ले आओ तो चौ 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 करी, कुछ ओकरे तरफ से बोल दे तो झगड़ा करी। का करी, कहाँ आखिर में हम छोड़ आई? शादी ब्याह ना आवत है, कहूँ शादी ब्याह कइ दी तो जात अपने घरे, हाँ, झंझट खतम होत है। हाँ, आओ, आओ जी, अब जात बा? हाँ, अच्छा, हाँ, बताओ बच्ची। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। और कहो, का हाल चाल है? भैया, हमार हाल चाल सब बहुत बढ़िया बाटे। अपन बताओ, अपन का हाल चाल है? पारो कैसन है? बच्ची, का कही, जानते हो पारो के जौन हालत ही है, बड़ा तकलीफ हो वही के लइके हमें। हाँ भैया, तो वो तकलीफ दूर करे के लिए तोरे लगे हम फोन करेन है। ई बताओ, पारो का बियाह करबो? अब बच्ची देखो, करे के तो हइये है, अब ये है कि बजट नाहीं है तनी, लेकिन हम नीके बेकारे देखा चाची, बतिया तो सही है। अच्छा बताओ, लड़कवा का करत है? भैया, लड़कवा हमरे जान लियो ही कि गँउवा का हुआ है, रामेपुर के हुआ है। ठीक है, इतना नीक लड़का, इतना नीक लड़का कि अब काव कही, एक ठो सुपारी तक नाहीं खात है। और ओकर महतारी इतना सूर्यमन है कि काव कही, राम दे बताई तो पारो कहिया रानी बनाए के राखी। एक बपवा बम्बई कमात बाटे, और बम्बइयो में ओकरे फ्लैट व्लैट बाटे, और यहूँ जान लो 5-6 बीघा खेत बाड़ी है, और महतरिया का बात घर से बहरे नाहीं निकरत बाटे। बम्बई यही बम्बई से आई है, तो ऐसे चर्चा होई गा, हाल चाल पूछला तो हम बतावे लागन। तो हम बड़ा रिक्वेस्ट किहन कि ऐसा है कि हमरे भतीजिया का बियाह आई, अपने लड़कवा से कइ लियो। तो हंसाई लाग, तो हम कहन कि देखो भाई, हंसो ना, बताओ, कुल परेशानी बताएन तहार। तो कहिस, ठीक है बिटिया, हमें देखो भाई धन दौलत तो नाहीं चाही, लेकिन बिटिया हमें ठीक चाही, करतूत वाली चाही, काहे से भाई हमें देखो के है नाहीं। तो कही बात है, तो ना हुआ भैया, तो बिहान आओ, बिटियो के लिए आओ, बिहान आओ, देखवाई दिए, यही देखवारी करवाई दी। अब बच्ची ऐसा है ना कि हम तो अकेल कहूँ चला आई, देख दाख ली, और कब्बो कौनो मौका निकाल के बिटिया के लिहे आई। अबहीं लेके आई तो देखो मोटकी जान जाई तो बड़ा बवाल करी वो। सुना, बियाह तोहरे मर्जी से नाहीं होई, बियाह हमरे मर्जी से होई, जहाँ हम चाहब तहाँ हम करब। अरे बतिया तो समझो, जैसे अब रिश्तवा लाग है, मान लिया ना देखे देखाई तो कहिए कि देखो सौतेली महतारी ओकर बियाहवे नहीं करे चाहत ही, तो देखाई दी पसंद तो ऐसो ना यही करिया ही, तो कम से कम ई तो रहे कि हम कोशिशिया करी थे वैसे बियाहवा करे के। दुनियादारी की बात समझो। सुनो सुनो, जब बियाह नाहीं करे के बाटे तो वैसे टेम्परवारी देखाई लियो, बहुत ज्यादा खर्चा पानी नाहीं करे के बाटे। जानो बियाह वैसो नाहीं करे के बाटे, वही एकलूटी कहिया। अरे यार, अब जौन तू कहबो उहे तो होई, जैसन कहबो उहे होए है। ओमा कुछ हमरे बस के तो है नहीं, कुछ अंते कुछ सोच ली, है कि नहीं? हाँ, हाँ, तो सोचबो न किहो। और जौन जंतारा रही फोन किहे रही ना, उनका जंतारा फोन तोहरे लगे आवे के नाहीं चाही। नहीं, अब की झगड़ा कई के गई है ना, अब की जो अगर बोल दी तो अब की हम पकड़ के उनका झोंटा उचार देब वही लागे। नंद ही तो नंदेस रहा है, हमरे घर के मलकिन बने कोशिश ना कराए। अब नाई झूठ बोल पाई, तब रहन मान लिया हम नाई होई तो कह देती कहूँ बहरे गए, नाई बात होता है। हम जानी दूसरे के को ध्यान नाई दिहन नमवा पर यहाँ, तब उठाए लिया, नहीं हम फोन उठाई तो का? काउ कही भैया, बहुत हाथ दबा है, बड़ा अकल से काम लिया के पड़ते एकरे साथे। हाँ, कैसे विश्वास दिलाए लगे कि हम नाई चाहित बियाह हो, बस फॉर्मेलिटी पूरा करे के तब जाके मानी है, नहीं जा ही न देती। हाँ बच्ची बोलो। अरे तोरे भौजी आए गई तो फोन वैसे चलते जब ये धैले रहन। अब बताओ का कहती हो? गई। भैया कहा की बात है ना कि जितना जल्दी हो सका है उतना जल्दी तू पारो के बियाह करके निपटाओ और भेजो न अपने घरे जाए। जौन भैंसियो चाल चलत है ना, इनका हम चाल कुछ चले नाई देबे, अगर डांड डांड चली ना तो हम पात पात चली के दिखाई। और भैया बढ़िया भा तू फोन नाई काटे रहे हो, हम कुल सुने इनके बात कही, वही जौन बातें मछड़वा दही जरा पुसर भी हवा, ठीक है, इनके बहिन के पता नहीं कहाँ के रिश्तेदारी में करवाए, उनका बियाह नहीं हुआ था, वही साथे पारो के बियाह करावे के कहत रही, लेकिन हम ऐसा हुए नहीं दिया भाई, चाहे लाई के पारो हम अपने घर से बियाह करी, लेकिन हम करब जरूर उनके बियाह। अब बच्ची हमार तू मजबूरी जानते ही हो, हाँ, अब जैसन हुए वैसे कह लियो, हमरे तरफ से कुल बिल्कुल सही है। सुनो भैया, खाली तू बियाह का तैयारी करो, अब यानी कि यह बाती पहिया ना तो सारा जिम्मेदारी बियाह के हम लेत है, अब हम बियाह करब। का भा हो? फिर फोन वोन किहे रही? किहे रही, नाव न लियो इनके, झूठे डिलीट उलीट करके मार दिहन ब्लॉक। हाँ, अब इनके फोनवे नहीं आवे हमरे फोने पर यहाँ। अरे का कही रक्षाबंधन में 10 रुपया नहीं दिहन, भुजिया नहीं निकलल, तब पता नहीं का लाग रहा थी। बहुत बढ़िया किहे, सोचे रहा कि हम घर फोड़ लिया, घर हमार। बिट्टी, तैं तैयार हो जा, चला के तोरे बुआ हियाँ। ठीक है पापा। ई का हो? बुआ के का सरप्राइज हुई है? अरे वो है, एकर बियाहवा तय कई दी है, तो कहत रही लाओ हम बियाहवा अपने यहाँ से कई दिया भाई। का कहत बाटे, बियाहवा तय कई ली, वही कैसे अपने मन के तय कई ली बाटे? बिटिया हमार, जहाँ हमार मन कही तहाँ हम बियाह करबे, उनके मर्जी से नहीं करब, जाने कि नहीं? अरे भाग्यवान, तुम्हें, तोरे कुछ समझ समझ है कि नहीं कि मोट देह में मोट बुद्धियो राखत हो? कुछ तो सोचो। का सोची का? ए बच्ची, ते जा तैयार हो, अंदर जा, तब आए बाद में। एत्ते आओ, एत्ते आओ, एत्ते आओ, एत्ते आओ, तोरा दिमाग खोल दी हम। कानून हुए नहीं देवे बात, तू जान लो, कौनो पत्र लिखा नहीं है। अब अगर बियाह हुआ अपने मन से करत बाटी, हमारे बियाह नहीं हो तो हमारे जानो लहासी पर की जाई बारात। अच्छा, एक बात बताओ, तू अपने जब मर्जी से बियाहवा करबू, तो कुछ खर्च करबू कि नहीं करबू? आय? आजकल जानत हो कितना खर्चा हुआ था? साला 100 बरतिहा बोलाओ तो 300 बरतिहा आवत है, पता नहीं कहाँ से भुक्खड़ रहत है। ऊपर से सबका ठंडा पियाओ, हो काफी मशीन लगाओ, काफी खियाओ, सब्जी दुई दुई में रखो, चाउर खरीद के लाओ, घर के नहीं चाउर चलत कि भुजिया हो, अरवा चाहे जौन खियाई दियो। इतना खर्चा हो जात है, कुछ ना कुछ टेंट के खर्चा हो जात है। दिने दिन कई दिन जाए, मान लिया लाइट बच जाए, लेकिन टेंट तो लागी, चार ठो कुर्सी लागी, सब ही है, कितना खर्चा हो जाए बताओ? एको दान दहेज नहीं देबू, खर्चा लागी कि नहीं लागी? हाँ तब? तब अबहीं नहीं तोहरे समझ में आए, कूढ़ मगज कहूँ के। अरे वही कहीं बियाहवा हम करब तो हमार जिम्मेदारी खतम हुई गई। एको पैसा दिए नहीं, हम तो हाथ झाड़ लिए, उनका बच्चे हमरे पास एको पैसा नहीं है। तू करत ही तो अपने हिसाबे करो, हमसे एको पैसा ना कहियो। और अच्छा बुरा जौन कुछ होई तो तू झेलियो, अगर नीक घर नहीं रही तो। तो सोच, कुल जिम्मेदारी उनके मुड़े धई दिहन कि नहीं? और सारा पैसा बच जाए, अपने बिटिया में खर्च कीन जाई। सही कहत बा। हाँ, आजकल अरे दहिया से दई दे तो एक से एक नौकरिया लड़के मिल जात हैं, बिल्कुल सरकारी वाले। जवन सजावट मारा जाई, यहाँ से चौराहा तक लाइट लक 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 करी, सब जनिए केहू यहाँ आई बारात और केहू यहाँ भाई शादी, समझे? ये नाते हम सोची तो बचत हो जाए अपने पैसा का। हाँ यार, ये तो दिमाग तोहरे कहाँ से आवा हो? देखो, ऐसा है कि चलो हंसी खुशी अब ब्याह में शामिल हो, नहीं सभे कहिहैं कि सौतेली महतारी होकर जलन ही है। नहीं, कुल तो हो जाई, लेकिन हम ब्याह में नहीं शामिल हो, जानो। फिर वह चार मनई काहे खोई जाई, और कोनो बात नहीं है। हम का तू ना जाओ, सबसे बताई दे कि जो है तबीयत खराब हो गई।